अरे राम हो, बहुत जोर जाड़ होत बा रे चुलबुला क माई। अरे तो ठंडी के दिन आइ गा, अब जाड़ तो होबे करे। हाँ चुलबुला क माई, लेकिन अबकी लागत बा हमें बहुत तगड़ ठंडिया होए। देखत है, एकदम जौन मेल पाला पड़त बा सारे, दिमाग खराब होइ गवा। और दूसरे मोटका तो हमारे एक ठी स्वेटर रहा, वह छाँट के बैठी है। अब देखा हो कई दिन में हमार स्वेटर झुराए, तब तक सारे हमें ठंडी जूड़ी न पकड़ लिहे। अरे तो छाँटी ना और का करी, 10 साल से वह एक स्वेटर पहिरत पहिरत एकदम गंधवाए दे रहा। घर में घुसर जात रहा तो एकदम पूरा घर गंधात रहा वही स्वेटर के मारा। अरे तो हमा वहाँ सेंटवा मार दिए के रहा मोटका, छाँटे क कौन जरूरत रही? तो जानत यह कि ठंडी में जल्दी से कपड़ा ना झुराते, वह स्वेटर तो देखा वो का कई साल लाग जाते झुराए में। पता चले जब तक स्वेटर हमार झुराए तब तक हमें ठंडी लेके चली जाए। अरे स्वेटरवा ना छाँटे होइत तो ठंडी से तो छोड़ा, ओकरे गंधिया से हमारे सब मर जाइत। ए मोटका, हमहिन तो हई ये दुनिया में सबसे गंधौरा मनई। हमरे देह से बास निकरत है। वह हमार राजा के परी, अपने आप का बड़ई विश्व सुंदरी समझाथिन मोटका। बाकी पूरी दुनिया गदहा बा जैसे। हाँ, विश्व सुंदरी तो हइये हई हम। सुंदर ना है तो और का? एमा कहे वाली कौन बात बा? ए मोटका, तू जतनी सुंदरी है, वो तो भगवान ही जानत है। का कहे? का कहे? अरे हम का कहत हई मोटका? हमरे हिम्मत बा कुछ कहै का? हाँ, तो चुप मार के बैठा रहा, जहाँ बैठा है, तापा तापता। हाँ, अब हम जात हई घरे, खाना वाना बनाए के बा अबही। और तब तक तू यहाँ पैरा रखाए रहा। हाँ, ये कहूँ घूमे टूमे ना चला जाया। तो हाँ, आधी खरही पूरा चुराए ले गया है, ये काटे पैरावे को ले। अरे सार, पता ना कवन एकर एक ऐसी तैसी परका बा सार, देखत हा, आधी खरही सार पैरा हमार सफा कई दिहिस। अरे तो भैया जे पकड़ मिली गा तो जाने रहे सारे को के तो हम भद्दरा उतार दियब। हाँ, बनवारी पांड़े नाव बा हमार, बनवारी पांड़े। जा रे चुलबुला क माई, जा तै खाना वाना बनाओ। हम यहाँ ही रखाउब, जब तक हियाँ हम आई तब तक केहू हियाँ आवे न दियब। हाँ ठीक बा, जात है, लेकिन ध्यान से रखाए रहा, हाँ? नहीं पता चले यही वाला के सोई जा, वही पूरा खरहिया कौनो चोराए ले जाए। अरे तै चिंता ना कर रे चुलबुला क माई, बनवारी पांड़े के रहते केहू के हिम्मत ही ना है ना कि हमारी एक पैरा सार छुई दिए। ए सारे चोरवे चोरी से भले चोराए ले जाए, लेकिन अब आज के बाद यही हम पहिरा दियब सारे का, अपन खरही रखाउब। जो चोरऊ सरऊ पकड़ मिल गए, हमरे हाथे लाग गए तो सरऊ के ही गिराई बीसन लाठी मारब। अच्छा जा रे चुलबुला क माई, तै जा खाना वाना बना, और खाना बन जाए तो लेके यहीं पहुँचाए दीस। ठीक बा, जात है, सही से रखाया, हाँ, ध्यान रखे रहा। हाँ, हाँ, जा रे, अरे हम हई ना हियाँ। का बताए भैया, ऐसा सारे एकदम अति मचाए दे हैं हमरे गाँव के मनई। बतात है भैया, चार खरही पैरा हम गांज के रखे रहन हियाँ पूरा। ओ, भुआ पेड़ तक एकदम चुरकी तक पहुँचाए रहन। कि न देखता भैया, आधी खरहिया कौनो सार चोरवा साफ कई देहे बा। बस तो भाई चोर लफंगा सारे हैं हमरे गाँव में। यह जान लिया भैया, आज के जमाना में कौनो चीज सुरक्षित नाहीं, नाहीं सारे चोर ऐसे जौन बच जाए। अरे का हो बनवारी बेटवा, केस अकेला बैठ के तापत हा? ए छेदी काका का बताए, पूरा मूड खराब होइ गा बा शायद। पता नाहीं कवन सार परका बा, हमार पैरवे सार रोजे रोज चोराए ले जात बा। हाँ? का हो, पैरवा चोराए ले जात बा कौनो? हाँ, या देखत ना है छेदी काका, आधी खरहिया सारे साफ कई देहे हैं। अरे मोरी मैया, हाँ त हो बेटवा, त सारे घोर कलजुग आइ गा बा, बतावा। अब पैरवो वैरवो ना बचई पावत बा चोरन के मारा, हैं? हमें तो लागत बा भैया, कौनो बाहरिन मनई के काम आय। काहे से अपने गाँव के मनई गलत काम ना करिहैं। हाँ, हाँ, हो बनवारी बेटवा, हमहू को लागत है सुखवा सही कहत बा बतिया। अपने गाँव के मनई चोरी फोरी नाय करते। ए सारे बुढ़ऊ, तू हमका पढ़ावत है? कहता सारे अपने गाँव सारे चोर नाय हैं। सारे सबसे बड़ा चोर तो तोहने दुनो हुआ। हमें तो लागत बा सारे तोहने दुनो काम आई। हमार पैरा लई जाए सारे ही ठंडी में तापा, तापा, तापत हुआ बा। अरे बनवारी बेटवा, ई का कहत हा? राम, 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 चोरी वोरी वाला काम हम छोड़ देही बहुत पहिले। अब बुढ़ौती बेरा ई चोरी चमारी कइके हमें पाप नाय कमाए के बा। हाँ हो बनवारी भैया, हमहू गलत काम सब छोड़ देहन अब। हमहू अब बाबा जी के घंटी लइ लेहे हई। हाँ बनवारी बेटवा, हमहू गुरु मंत्र लइ लेहे हई बाबा जी के, और रोजे भाव भजन करीत भगवान के। गलत फलत काम सब एकदम से छोड़ देहन हम। हाँ, सारे बुढ़ऊ तो हम जनते है सारे, कितना बड़ा तू गुरु मंत्र लेहे हा। तो जय सारे संझक पहुँचा रहत वही ठेका सारे दुइनो जने, चिखना दारू चलत है, कहत है सारे गुरु मंतर लेहे, हाँ, तोरी झूठा कैसी तैसी। हाँ, वैसे बनवारी बेटा, तब तो बहुत बढ़िया लहकाए हो। अबे सुखवा, बैठ के तापा जाए, काव करे बा ठंडिया में। आहा, वाह बनवारी भैया, गजब के थपथपारे ह, मजा आ जात तापे में यार। आहा, पूरा यार ठंडी वंडी तो जैसे खतम होइ जाती बा। जा तोरी लफंगा कैसी तैसी, तै बढ़िया तपता बारे रहन, सारा आई यही मजा लिए। अरे सुखवा, सिगरेटवा निकार बे, जवन झुन्नी लाल के दुकानिया से खरीदे रहिस। ता जला पिया जाए, तब सारे ठंडी जाए बढ़िया से। हाँ, रहि जा छेदी काका, निकारत हई। हाँ, हाँ, लगाओ सुखवा, लगाओ। देखा सारे बीड़ी सिगरेट पिए जात हैं, कहत रहे सरऊ की कंठी लेहे हई, बाबा जी के मंतर लेहे हई। अरे बस कर रे सारे सुखवा, पूरा सिगरेटवा जलाए देबी का? हाँ, लिया छेदी काका, पकड़ा आपन वाला। ला सुखवा, ला। आह, मजा आइ गे रे सुखवा। आह, अरे छेदी काका, मजा काहे ना आए राजू, बीड़ी थोरा, सिगरेट, आ सिगरेट के मजा ही अलग बा। आह। अरे बनवारी बेटा, कस बड़ा ध्यान से ताकत हो, तू मरबा का फूंक का? ए नाही बुढ़ऊ, हमें नाही मरे के बा सारे बीड़ी सिगरेट पी के। अरे जाता बनवारी बेटवा, बीड़ी पियस मनई मरे लागत तो बीड़ी कंपनिये बंद होइ जात। ए बीड़ी सिगरेट के बिना ई ठंडी थोरा काटी पाए। अरे सारे जल्दिए मरबा बुढ़ऊ तू। अरे छेदी काका, कौनो गहकी वहकी होए तो बताया हो तो, ये पैरवा हम बेचवैया हई। अरे काहे बेचत आ यार पैरवा, तोहरे तो भैंसियो बा, वही खवावे के ताईं लागी जाए। ए नाही छेदी काका, कहाँ केतना पैरा खाए ले, हमारे एक्कै ठी तो भैंस बा। एक खरही रख दिया भैंसिया के ताईं, और बाकी जौन तीन खरही बा ओका बेच दिया जाने। यही से कुछ खर्चा पानी निकरी जाए। अच्छा चला ठीक बा, फिर बताइत। दमवा केतना मांगत आ फिर ई तीन खरही के? देखा छेदी काका, तुमसे झूठ ना बोलब, 10 बीघा के धान रहा, 10 बीघा के पैरा आए ई कुली। चारे खरही लगाए है जाने, एकदम पूरा कचर कचर पूरा खरही गांजे है, बहुत पैरा बा जाने। ज्यादा ना, बस एक खरही के 2000 रुपया मांगत है, ठीक है। पिछली दाएं 2500 में बेचे रहन, लेकिन अब की हमें जल्दी में बेचे के बा, तो 2000 मिल जाए तब हम बेच देब। अच्छा ठीक बा बनवारी बेटवा, 2000 मतलब 6000 में तीनों खरही बिकाए हैं तोहार। हाँ छेदी काका, न रहे 6000 हमें मिले खट्टा धरी, तुरंत पैरा हम लदवाई दियब जे कहे हुए। चला ठीक बा हो बनवारी बेटा, बताउब हम। हाँ, हाँ, जल्दी बताया है छेदी काका, कौनो गाहकी मिले तो पैसा के जरूरत ही वैसा ही जाने। ठीक बा बेटवा, ठीक बा, सिगरेटवा पिए ही दिया हम आई, बात काही ना करा। हाँ, हाँ, छेदी काका मारे रहा राजू। आहा, मजा आ जात बा लेकिन। और मेरे पिया गए रंगून, किया है वहाँ से टेलीफोन, तुम्हारी याद सताती है। वाह, छेदी काका, वाह। ओ, तुम्हारी याद सताती है, जिया में आग लगाती है। अरे भाई, भाई, ये तो हमार करैया दाल मुखिया परी रे, छेदिया सारे फूंक डाइस रे हमार करैया का। अरे भाई, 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 तो हमार करैया मरी जाती बा, भगवान, अब का होई? अरे जा छेदी काका राजू, तू तो बनवारी खरैया छुआई दिहा। अरे सारे सुखवा, हम जान के थोड़ा सारे ओमा छुआए। सारे बुढ़वा फूंक डाइस रे हमार करैया। 6000 का सारे धन फूंक डाइस रे। अरे भाग रे सारे सुखवा, नाहीं ती बनवरिया अपने सबका छोड़े ना। हाँ चला भागा छेदी काका भैया से। अरे सारे बुढ़वा, अरे सुखवा सारे कहाँ जाता रे? हमारा ये सारे करैया सारे मरी गए कोली। अरे मरी भैया हो, हम बर्बाद होइ गए सारे, फूंक डाइस हमार करई 6000।